बिटिया, आवे में दिक्कत तकलीफ तो नाहीं भै रस्तवा में? मजे से आई गयो ना? हाँ माई, कौनो दिक्कत उक्कत नाहीं भै, आराम से आई गए ना मजे में। एकदम लाई के दुआरा पे देखो छोड़ के गए गड़िया वाला। हाँ, वो तो देखबे किया ना बहिनी, छोड़ के गए, वही के नाते तो जरा निश्चिंत रहत है कि रिजर्व कइ उठा था तो लाई घर ही छोड़ के जात है। हाँ माई, बूढ़ो ये चाहत ही कि जब हम घर से जाई तो आराम से और अच्छे से अपने घरे पहुँची। अरे हाँ, काहे नहीं चाहिए? इतना दान दहेज दिए है तो राज कई के रखबे करिहे ना बिटिया के हमरे। आखिर दहेजवा केथुआ खातिर लिए हैं। अरे नहीं रखिए तो एक एक रुपया का हिसाब ले ले, हिसाब का जाने नहीं हुए। नहीं माई, दिक्कत तो कोनो नहीं बाटे, मजे में रही थे। आज तक गए है एको गिलासा धोए पानी नहीं पिए है, बस खाली मुँह से निकरे के रहा था और मिला था कुल हमें बिस्तरवे पे। एक ना तो देखती हूँ नहीं, साड़ी वाड़ी नहीं पहने, सूटवे पहन के आई थे जब आई थे। हाँ बहिनी, वो तो देखते है। ये माई, खाली बतुआबे करबू या पनियो ना ना पिएबू? अरे काहे ना, ये दुलहिन, दुलहिन हो, तनी पानी उनी ले आओ तो। गुठला बिट्टिया हैं। आए पहुँच गई नारद लोगन। अरे ये सब आई जाथिन ना तो हमरे जीव के काल बन जाथिन, काल। अब देखो माई धिया मिलके कतना हमें बूझत जइहें। ई सावन का लग जात है कि जीव के काले होइ जात है। हमरे लोगन का तो नैहरे जाए नहीं दिए, आपन बिटिया बुलाए बुलाए घरे बैठाए रही जब देखो तब। का रे माई, भौजी इतना देर लगावत है पनिया लावे में? मने कब से बैठी है, कब का चिल्लानी हूँ, अभी तक नहीं ला पाई। नाही, इतना देर नहीं लगावत लावे में, कुछ करत होइए, यही के नाते इतना टाइम लागत बाटे। अच्छा ठीक बाटे, जाते ही हम ऐसे भौजी से मिल लिया, ऐसे हम पानी पी के चली आए, कोनो बात नहीं बाटे। ठीक बाटे, जा। भौजी, ए भौजी। और कहा भौजी, ठीक ठाक है? हाँ बहिनी, ठीक ठाक है, आपन सुनावा। बहिनी लोगन, हमार बिटिया बड़ी सीधी साधी, बड़ी सोझ बाटे, केहू कुछ नहीं कहत, कुल अपने सही सुन लियत है। कबो नहीं बतावत कि हाँ हमरे ई दुख बा, हमरे ई दर्द बा। हमार बिटिया बहुत सोझ बाटे बहिनी। अब बहिनी जाए अपन ननद भौजाई मिले, तब दिख हमहू जाई अपन काम धाम निपकाए आई। का करब यहाँ सब तैयार बैठ के हम। मिली आओ बहिनी अपने भौजी से। हाँ माई, मिली आए ना भौजी से। चला माई, यहाँ बैठ के का करब, चला तनका घूम टहरी आई और कहूँ। जौन तुम्हें करे के होई कइ लिहू, वैसे हम घूम टहरी आइब। ए माई, भौजी से कह दे तनका नीक नीक आइटम खाना बनइहैं। बड़ा दिन होई गा नाई खाए है भौजी के हाथे खाना, बहुत नीक खाना बनावत ही, कह दू मेर मेर के बनाए धरिहैं। अच्छा ठीक बाटे, तू चला, हम दुलहिन के बुलाई के समझाई देत है, तबे लगे आई थे। ठीक बाटे माई, हम चलत है। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो। हाँ सासू अम्मा, आवत है। का हो सासू अम्मा, बोला। ए दुलहिन, कहत इहे रहन है कि गुठला बिटिया आया बाटे, ओका खातिर तनका नीक नीक वैरायटी का खाना बनाए ढारू तो, कुल मेर मेर का आइटम। हे बूढ़ा, हमसे ढेर ऑर्डर ना चलायू, जाने कि नाई? तहार बिटिया हो, तू बनाए खियावा। साल भर तो हम बारहो मास बनाए के खियाइबे करी थे। हमहू जाए के बा नैहरे, हमहू नैहरे जाब, जाने कि नाई? तहार बिटिया हरदम जब होता तब आया यहाँ पहुँची रहती, और हमें जाए के होता तो तीज तिहारो के नहीं तू भेजे जानती हो। तो यही के नाते अब की हमहू जाब सावन में अपने नैहरे, समझियो? अपने बिटिया के जन पहले बुलाए ले तू, ओकरे बाद कहा तू कि बिटिया आया बाटे, कैसे जाबू? एक बात बताई दी दुलहिन, जितना कह दी ना उतना कह देवा करो, ढेर हमसे नाटक ना करा करो, समझू कि नाई? या घर का मलकिन हम होई, तू नाई। जौन कहब उहे करे के बाटे, समझू कि नाई? नैहरे जइहें, मने हमार बिटिया आए बाटे, उ सेवा सत्कार ओकर के करी जब तू नैहरे चली जाबू, हाँ? मने हो देख ले, ससुरे में दिन बनावत खटत एकदम तबाह होई जात है। साल के बारहो मास हमार बिटिया वहाँ रहत है, अगर 4-6 दिन खातिर आई के बाटे तो इनके इतना नाटक होत बा, नैहरे जइहें, नैहरे। जा तनी, देखी तो तू कैसे नैहरे जातू, गोड़वा तूर देब तोहार। ओहो हो बूढ़ा, अब तोहार जमाना गए, जब तोहरे हुकूमत से चलत रहन, अब हमार जमाना आई के हमार, हमरहू मनसेधू कमाए लागिन, समझू कि नाई? तोहरे टुकड़ा पे नाई पलित है, अपने मर्दे के टुकड़े पे पलित है, जानियो? हमहू जाब नैहरे, तू रोक के तो देखावा। वही तोहार बिटिया यहाँ है, साल के बारहो मास रहती, अरे साल में एक महीना वहाँ रहती तो साल भर यही नजर आवत ही। और कैसन कहत ही साल के बारहो मास रहती, साल के बारहो मास हम रहित है हम। अब हमरो जमाना आई गया, हमहू जाब घूमे टहरे, जानी कि नाई? तोहरे माई धिया चाहे बनाओ चाहे ना बनाओ, चाहे खाओ चाहे चुली भार में जाओ, हमसे नाई मतलब बा, समझियो? अच्छा, तो देखी तो तू कैसे जात हियो, जा के देखावा तो, तब देखी तनका हम बिना हमरे ऑर्डर के। अगर बिना हमरे ऑर्डर के बेटवा तुहें हुकूमत दे दिहिस ना, तो आज समझ लिहो कि हाँ, मोटका बोलत रही हैं। और हमार बेटवा होए, हमरे कहना पे चली, समझू कि नाई? तोहार कहना पे ना चली। हे बुढ़वा, का तू टेंशन ना लेव, हमें ऑर्डर मिल गए बाटे और हम पैकिंग वैकिंग भी कर लिए है, खाली हमें जाए के बा, जाए के। ई ना सोचो कि हमें ऑर्डर अब पूछे के बाटे, जानी कि नाई? हम पूछ के ऑर्डर कर लिए है, हमें खाली बस जाए के बाटे, समझियो? देखा, ख्याल दिल से निकाल दो कि तोहार बेटवा तुमसे पूछिए तब हमें नैहरे जाए देइहैं। अच्छा, अब्बा बलाई थे बेटवा के, हम पूछी था, देखी। का बलैबू? बेटवा तोहार यहाँ है ये नहीं है, वह ड्यूटी चला गई, ड्यूटी। समझू कि नाई? तोहरे खानी यहाँ सत्यार बैठ के अपने बिटिया के पीछे नाई वो रहतीन। उनहू के मेहरारू लड़के हइन, कमइहैं नाई तो खियइहैं का? तोहरे टुकड़ा पले के बाटे अब हम्मे, बहुत तोहार वाली कैली है ना, समझियो? और हाँ, कान खोल के सुन ल्या, तोहार बिटिया है तो तू बनाई के मेर मेर का आइटम खियाओ, चाहे छप्पन भोग खियाओ, ओसे हम्मे नाई मतलब बाटे, समझू कि नाई? हम जात हई। मने बताई दियो बहिनी, केतना फटर फटर जवाब दई के चली गई, कैसन एकरे हिम्मत कहाँ से आवत है कुले अब? पहिले तो ऐसन बोलत नाई रही, जौन एक दाई कह देत रहन, उ सुन लेत रही है, लेकिन एकरे सिखाए समझाए में पड़ी बाटे। हम पता लगाए के रहब कि के का सिखावत समझावत है ई मेर। हमार घर बिगाड़त बा घर। अरे हमार दुश्मनवे होइहैं दुश्मनवे। चला जाई देखी का होई का जाई।